सुखे, सुखे राज, हम झुकब नाई काका। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। नमस्कार भैया हरे, और बतावा का हाल चाल बा? सब ठीक बाटे ने? हाँ भैया हरे, आज जात रहे महुआ बिनई और हमरे घर केउ दिखाते नाहीं बे। का करी भैया हरे, बहुत जिम्मेदारी आइ गया है मूड़े पे। महुआ बिनई जाए के है ससुरी के, लेकिन हमरे घरे वाले ऐसे ऐसे लोग हैं, का बताई तुहका हम। देखा था हमरे घरे एक जने अहिन, मालकिन हमरे, पहुँच जइहीं पंचौरा करई, इनका समझिन ना है कहाँ पंचौरा करई, कहाँ कब तक बैठ जाए, कुछ समझिन नाहीं आवत। और इन्हें सारे हमरे जानत दू ठे लड़कियां सारन, बड़ा चंठा हैं सारन, इन्हन के औरो बिल्कुल काम साम नाहीं है सारन के। इन्हें सारे दिन भर खेलत रहे गुल्ली, टेना, गोली, छियाई, दिन हमार मूड खराब हो गया था, लेकिन आज हम सोचे जाई आज महुआ बिनिया और उन्होंने कहबो भए, हम कहे चला बेटवा रे आज महुआ बिनवाई ली। ए सारन कहत हन कि अरे पापा आज स्कूल जाबे नाहीं, सर जी मरिहीं। ए सारन के रोज सारन के स्कूल ना जाए के रहन, आज सारन के स्कूल जाए के रहन। अब अकेले पड़ गई, कैसे का करे, हमको कुछ समझ में नाहीं आवत है। देखी कहाँ बाटे मोटकी, मोटकी के बुलावे पड़े। मोटकी, ए मोटकी, मोटकी, कहाँ बाटे है? तोहके कब्बे से बुलावत ही, घरे केउ अहइ नाहीं। कहाँ बाटे है, पंचौरा करत बाटे? मोटकी, ए मोटकी, कहाँ बाटे? सुनात नाहीं बा रे तोहका? आई पड़े का हमका? बोलते नाहीं तोहन, हमार दिमाग खराब होत, तोहन नाहीं बोलते तो। और जान ले, आज महुआ बिने जाए के है, आज हमका तनिको अगर उल्टा सीधा हमार दिमाग खराब होत, एको मिले हम छोड़ब ना आज। वहाँ सारे स्कूल से ना दे, गिराई गिराई सारे कितना लतियाउब ने। समझ में आ जाए, देखे आज कितना पढ़ाई उनकर पूछे ससुर हरे कितना पढ़े हैं, कितना नाहीं पढ़े हैं। और तई कहाँ बाटे, पहले तई बोल, मोटकी। एकर जनबे ही करत भाई, गाँव के पटीदार, बगली वाले, अड़ोस पड़ोस, सारेन के जब देखा तब, सारेन जब देखबे उल्टे नजर से देखिहैं तोहका, और तोहका सोचिहैं कि कौनो तरह से गायब हो तो एकर कुछ ना कुछ करी। ये हम छोड़ जाए नहीं चाहते ही। अब भाई हम परसों हमारे एक भैंस चराई गई और हमारा दिमाग खराब हो गया है, यही खातिर हम जाए नहीं चाहते छोड़ छाड़ के। इन्हन कहाँ बाटेन, ये आवे जल्दी से पहले तो, तब ओकरे बाद जाई देखी कैसे जुगाड़ पानी लगाई तब जाई महुआ बिनई। काहे कपारे कपर कपर करत बाटे, हैं? कौनो काम धाम रहत नाहीं तोके? काहे चिल्लात बाटे? जब से बैठी बाटी, देखी हुई कपर कपर चिल्लात बड़े बाटे, उल्टा सीधे। तोका समझ में आवत नाहीं कौनो बात है? तोका आज भैया बतावे जा रहा ना लगे। ते कहाँ रहे रे, हाँ? तोका हम बुलावत ही इतनी देर से, ते कहाँ रहे और का रे? लगे आई बतावे जा रहन, कहाँ रहते ही बताओ? हम रसोइया में रहे, हरदी खूनत रहे, समझे, खलबट्टा से। सुनात नाहीं का? अरे, जब हरदी खूनत रहू, तोका सुझान नाहीं कि हम बोलावत बाटी, हैं? इतने देर से हम पकड़ पकड़ हियाँ चिल्लाए पड़ा बाटी, बुलाए पड़ा, लेकिन एको बार आवाज तो देहे नाहीं। अबे, वही खलबट्टो अब ना तोका डाल तोर मुड़िया वही खूनी देबे, पचा गया बेटे वही, बताइए दही। हाँ, बोला का बात है? बतावा हमका, कब से चिल्लाए पड़ा बाटे? अरे, हमका जाए के रहन महुआ बिनैया, उन्हें सारे दोनों मिले बहाना बना के स्कूल चला गए और तोका हम बोला तू सुनते ही नाहीं बाटू, अब हम कैसे जाई महुआ बिनई? इतना दिन से हम महुआ बिनत नाहीं यही पारी हमारा आवत नाहीं बे, और जौन पारी आई हम जाते नाहीं है एको दिन बिनई और महुआ वहीं झुरात बाटे और हम का करी ये बतावा, हमका महुआ बिनई जाए के रहन और केहू हबो नाहीं बाटे, उन्हें सारे जुन्नो चंठो भाग गए स्कूल, अब का करी हम? ना ककवा का प्यार, हमर ककवा बड़ा बेकार, जब चढ़ता उनके खुमार। काकी कितनी सुंदर हो, काकी कितनी सुंदर हो, हो। अरे बुजरो के मारब जमल हाथ में, हो, करे ससुरो भूल जाबे। का रे, हम मुँह उठाई चलाए ससुरो, और काका ते काका बड़ा बेकार है, काकी बड़ी सुंदर हो। ए ससुरो के मारब जमल हाथ में, मुँह भले गिर जाबे पिछवाड़े, अबे ससुरो ना है तो। का काकी सुंदर है बे, हैं? का काकी सुंदर है? देखे ना, कोहड़े फूल गई बाटे, ए खाए पिए कौनो काम के नाहीं बाटे। कहा थे महुआ बिना चलते ना जात बाटे। का हो काका, लागत है आज बड़ा खुश बाटा, कौनो बात बाटे का हो? ससुरो, तोहार मौसी ऐसे खुश रही है, हैं? कबो तोहार मौसी ऐसे खुश रही? ससुरो मारब दो भौकी ने, भौकी जौन मुँह है सारे फाट जाए, सारे कुकुर सारे। अरे यार काका, तू तो गुस्सा गया था यार काका। अरे यार काका, जात रहे हम बोकरा छोड़े रहे, वही यार जात रहे चरावई, कब्बे छोड़े बाटी ससुरा के, पता नहीं का, कहाँ पड़त, कहाँ ना पड़त, जात रहे वही चरावई। अरे यार सुखे, हमार महुआ बिनवा लेता यार। अरे यार, तोहर अगर बिनवाए बहुत मेहरबानी होता यार। ये तो बोकरवा छोड़े बाटे ना। अरे यार सथवा हमार चलता महुआ बिनवा देता यार सुखे, तोहरे हाथ जोड़ते यार। यार सरवन के बाटे ना यार, बहुत मजबूरी में बाटी, यही खातिर इतना बिगड़ा बाटे हमके ऊपर। ए यार तू यार हमार लंगोटिया यार है यार। सुखे, सुखे राज, हम झुकब नाई काका। अरे यार सुखे यार, तू तो यार गुस्सा गया यार तनी तनी बातें में। अरे यार सुखे, चला आज बिनवाई ले, रात की पार्टी हो जाए। अरे यार काका, हमार मेहररुआ कब्बे से खातिर लपसी बनावे के, यार हमारू तब दे दे तनी तोनी लपसिया बनावे के, यार। चल तब बिनवाई लेते ही, और का, रात की पार्टी हो जाए, का कहत है? हाँ यार सुखे, तू सही कहत है। चला, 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 जल्दी चला। अरे यार काका, महुआ तो पूरा एकदम हेया गिरा बाटे, बहुत चुआ बाटे राजू। ए, चारू भदरान बाटे छिनारी के। हाँ यार सुखी यार, बिने नाहीं आवत रहे, यही खातिर हम कहे यार, चलता ना, ए जाने, ला भौजी ला और जुट जा, जाने, बिने में जुट जाए। अरे यार काका, बहुत ज्यादा महुआ बाटे यार, बिनवाए ना हमसे जाने। ए, एका छिनारी के बिने, इतना मेहनत लागी छिनारी के बिने में। आए, यही खातिर तोहका लिया राजू, हम कहे यार सुखी थोड़ा बहुत मदद करा लेत, कमवा हो जाए जल्दी से। हाँ, छिनारी, तोहर महुआ सहुआ हम बिनब सिनब ना चाहिए, इतना महुआ बाटे, घरे खरौचा नाहीं लइ ले ना, हम इतना हमका बिनवाइए महुआ सहुआ, हम ना, हम आपन बोकरी जाते चरा, हमार बोकरा हुआँ लखत होए, कब मालिक अइहैं, हम ना, हम तोहर न महुआ सहुआ बिनब, खरौचा ले ले, तनिक खरुचियाइ दे होइत, काम होइ गया होत, हियाँ हमका करवावत है, हम ना करब, जा। अरे बेटवा, ज्यादा दिमाग जिन लगाओ, समझा? नाहीं तो भाई देखत है ना, बिना खरौची खरौचियाओ तोहका बहिया। ससुर देखा नाहीं बाटे, इतना गर्दा माटी बाटे हियाँ। अब ससुर तू खरौचे पड़ा बाटे। सार तू गर्दा माटी भर के लइ जाबे कि महुआ भी भर के लइ जाबे ससुर नाहीं तू। ले भौकी, आओ चल, चल चुम्मारी जुट। ये है कजिस तई, और वहाँ कहे थे हम बिनत किया था, चल, चल बिन पहले। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। ए बुजरऊ के, बुजरऊ के नाहीं त पुष्पराज, कब्बे सुनत आवत है पुष्पराज, पुष्पराज। बुजरऊ के और कौनो तोहका डायलॉग में ना आए रहना, जहाँ देखा पुष्पराज ससुरऊ, महुआ बिना या यहाँ पुष्पराज के लिए यहाँ ससुर नाहीं तो। और तू सारे काका झुकबा ना तो मारा सार लाते लाते ऐसे ना भराई जाबा, मुंह से टूट जाए ससुर नाहीं तो। जो गैंग लेकर आता है उसे गैंगस्टर कहते हैं, और जो अकेले आता है उसे मॉन्स्टर कहते हैं, मॉन्स्टर। जाओ जी, भौंकी ले और चुम मार के नहीं, ये चले जा महुआ बिना नहीं जवाब, एक ही लात पड़ी बाटे नहीं, मार मार थोथोरी डाब तोहका ससुरो ही हम। ए, छी, एकदम, ए, ए, ससुरन कजनी के हक देहे बाटेन यार काका ही। ए, सारेन के कौनो सारेन सहूर नाहीं। इहाँ महुआ बिना सारेन के ने हक देहे बाटेन, हक देहे बाटेन। काका, बतावा का करी, बिन लेई? सुअर ससुर मोहले के तोहका हगा सगा कुछ समझ में आवत ही नाहीं है। ससुर नाहीं ते तहिए भाग जा, भाग नहीं तो आपन जब करी जरा जे। ससुर नाहीं तनी देर और रहबा कजनी काका सारे तू भौकी बिन बिन दउबा सारे। भाग तहिए ससुर नाहीं के कहा था बिन लेई ससुर। तो वो सारे हगा और महुआ में फर्क नाहीं जनत है। सारे कहा था बिन लेई ससुर। भाग यहाँ से, चल निकल, निकल, भाग, भाग। सारे नाहीं तो, ये तो जरूर नाहीं बे। ला तू आपन महुआ समझे, हम जात ही आपन बोकरी सोकरी चरावई। तोहार हम फायदा वाली बात करे, तू हमा का कहत है। जा, अब दोबारा हमका बुलाए जिन, बताए देत ही। अब जात ही दोबारा बुलाए जिन।